अरे जा दिल्ली बम्बई। जाओ, जाओ, जाओ। जा, तो पैदल जाए पे। हाँ, पैदल ही जाए, जाए। ऐसे कौन जबरदस्ती हो? 100 रुपया महाराज उनके लागत। महाराज। भैया, कौआपुर बहुत ज्यादा डिजिटल होइ गए, तुका का पता है? चल बैठ, चल, चल बैठ, चल बैठ। No, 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 no. मने, बैठ, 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 बैठ। निरहुआ रिक्शा वाला, निरहुआ रिक्शा। गाड़िया वाड़िया तो चमकाइ दिया गा एकदम यार। अरे एकदम लौके लाग भैया। यार दोस्तों, एक बात है यार। हाँ। हम सब या तो रिक्शा वाले लिया गा, कौनो मेर आइ गा वहाँ से सारे चलावा गा। हाँ। लेकिन यार सवरिये नहीं मिलत है यार। का करे? सवारी के टेंशन ना लियो, हम ना चलो तू खाली। अबे यार, कतनो घूमे दुनिया भर के तो रिक्शा ही, अब मिलत है ये ना। रिक्शा में तो बहुत है। एक जुगाड़ है मेरे दिमाग में। हाँ। हम सब चलो जे रास्ता में रोकवा देंगे, जबरदस्ती बैठावा जाए। अबहीं ना, पहले देख लो बैठत है कि ना बैठत है। चाहे जे होए, रोकवावे तो बैठा लिया जाए। अबहीं ना, पहले चलो चेक कर लिया जाए। चलो। किराने नवा नवा देखा है, एकदम चमकत ही बाहर भैया, एकदम लाइट। कौनो कौनो अगवा रही तो हमें बताए। ते अगवा बैठ ना, हम जाके पिछवा बैठ जाई, पिछवा खड़ा हो जाई। सबका बुलाओ, देखे। हाँ। जैसे, हाँ, जैसे बताए। चिल्लावे तब तो वही है। हम रोक दे, हाँ, जा, हाँ। जा, जा, जा। चल भैया, आ जा दिल्ली बम्बई, आ जा दिल्ली वाले। सारे एको रिक्शा वाले ना आवत हैं कि बैठा ले। वह एक मिला आवत है, वही के रोका के बैठ लिया यार। चलो वह का आवे दो सारे के। अरे हे देख, एक मिला गवा खड़ा है भाई। हाँ यार, वहाँ खड़ा हुआ। चल, चल, ले चल, ले चल, ले चल। आवत तो है यार, लाओ एक थोड़ी यार रुकाई। आइजा भैया, दिल्ली बम्बई। ए भैया, आइजा। रुको, रुको, रुको। कहाँ गए भैया? महाराजगंज। महाराजगंज चल भैया, बैठ, बैठ, बैठ। भैया, पैसवा कितना लेबो? 100 रुपया लागत है, सबके लागत है। भैया, 100 रुपया किसके लेबो? 5 रुपया में लेके जाते हैं अभी, छोड़ी नहीं। अरे बाप, 5 रुपया में क्या ले जाते हैं? 5 रुपया में अभी कौआ लेके कहाँ खड़ा है? तो कौआपुर में खड़ा, कौआपुर में इठैया ले जाके अरे, कौआपुर में महाराजगंज हमें लेके गया है, लावा है अभी 12 किलोमीटर। चल, 50 दिए, चल बैठ, 50 दिए। 5 रुपया दे भाई, ले चलो, 12 किलोमीटर दूर से आए गए हम, तो उतना दूर ना जाए पाए। पगला है ना, 5 रुपया ऐसे लागत तो है। 5 रुपया लागत है। मने पसीनवा कितना खर्ची बहावा जाता है, 5 रुपया पसीनवा 12 किलोमीटर चलाए, 2 किलो ना जाए पाए, 5 रुपया लागत। सुन, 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 तोरो बतिया से 5 रुपया नहीं, 2 लाख लगा के लाए तो 5 रुपया करती ना, 50 रुपया चल दे दिया, चल बैठ, अरे चल। 5 रुपया लेबो। चल, तो नहीं करे, चल यार, बैठ, चल, बैठ, चल। 5 रुपया, 5 रुपया ना, 50। 5 रुपया। ए, राय दे, बड़ा, बड़ा। चल, बड़ा, राय दे, बैठ ना, बैठ। जाओ, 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 जाओ। जा, तो पैदल ही जाए पे। हाँ, पैदल ही जाए, जाओ, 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 हाँ, जाओ, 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 पैदल जाओ। आगे बढ़ा, आगे बढ़ा, चल, आई जा भैया, आई जा, महाराजगंज कौआपुर, आई जा। बाप, इतना धूप। ओहो, ई तो धूप लागत मार डारी भैया। कैसे चला जाए, रिक्शा से चला जाए हो? ट्रेनिया तो खड़ी ही, सवरियो नाहीं दिखत हन, दुइये लोग तो हमरे सब दिखत हो यार। इतना तेज धूप है, चलो देखा जाए रोडिया पे है। या यार, एक ठो रिक्शा वाला आवत या ना, चलो यही से रुकवाओ जाए, देखा जाए ये लेके चलत है कि ना, कै रुपया लेत है। चलो देखी। स्टेशनिया तो आए गवा गवा है। हाँ। और देखो कुल उतरे हैं अब ट्रेनिया से। वह ट्रेनियो गई ही, ट्रेनिया खड़ी है। और जितना ही जन उतरत ना है, हाँ। सबका बैठावा जाए, चाहे जहाँ जाइए। चाहे जहाँ रखे, सबका बैठा। बैठा। और ना बैठे तो मरबो करब हम। अरे, जबरदस्ती कौनो में बैठावे के बस जान। चल, ठीक है, चल, हाँ, ठीक है। चल, चल, ये स्टेशन ये पे चले। आई जाओ भैया, आई जाओ, कहाँ जाए थे, आई जाओ। भैया, आई जाओ, आई जाओ, दिल्ली, बम्बई, जहाँ जाए थे, चाहे जहाँ ले जाओ। हाँ भैया, कहाँ जाइए? कहाँ ले जाओ? जाके महाराज। महाराजगंज जाए, हमें जाएगा ना दूसरे और भाई, कहाँ? चला जाए, अरे यार, कहाँ जाए के तू बताओ खाली। मैं तो महाराजगंज जाए। महाराजगंज जाके, ठीक है, बैठो। बैठो। अरे बैठो यार। बताओ बे, ऐसे कौन जबरदस्ती हो रहा है? 100 रुपया महाराजगंज के लागत। महाराजगंज के 100 रुपया। नहीं, अच्छी कौन 100 रुपया लागत है भाई, गुस्सा का है यार, गुस्सा का है। यार, कौन में खींचत है यार, ये नहीं अरे भाई, वो ऐसे कैसे, चलो बैठ यार, ई कौन? प्यार से ऐसे कैसे, चलो बैठ यार। प्यार से तोरे कौआपुर में प्यार से करत है। भाई, इसे ऑटो वाले के रहते प्यार से चलो, चलो भैया, बैठो। बैठो। कमाए का है, अरे जाने बैठो। चलो। अरे यार, बैठो, तोरे से मैं बैठो। चलो, चलो। कै रुपया? 100, तू 200। तोरे से बैठो यार, बैठो। तू ट्रेन में जितना बैठो भाई, तोरे से बैठो। सबसे पूछ लो, 100 से अगर कोई 99 ली तो बताए। वहाँ बैठा है यार, तोरे सथियन का बैठा है, चलो यार, बैठो। चलो भाई। हमें तू दोस्त नीक आदमी नहीं लागत है। अरे, का भा, नीक का नहीं लागत है? ऐसे कि 100 रुपया यार, 2-3 किलोमीटर में 100 रुपया। कौआपुर है भैया, कौआपुर बहुत ज्यादा डिजिटल होइ गए, तुका का पता है? हर एक स्टेशन पर देख लो, वाईफाई लगा, तुका हल्का में लेत हो का कौआपुर का? चलो बैठो। ना देखो, वाईफाई वाला है। वाईफाई और हाँ, शहर होइ गवा, तू जानते ना है, शहर होइ गवा। चलो, चलो बैठो, चलो बैठो। चलो बैठो। 100 रुपये में कुछ कम करो। डंडवा कहाँ है रे, डंडवा कहाँ है? भाई चल बैठा, बहुत गुस्सैले मार दी अब्बे तोका। बैठ, चल, चल। काहे, काहे मारी? देखो डंडा हेरेगा अबे, गुस्साइ जाई यार, आई जाई। ये कहाँ है? कहाँ, कहाँ, कहाँ? रह दे, रह दे, रह दे। ना बैठा तो तबे ना अटक करे। चल बैठ, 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 चल, चल। हियाँ बताई दी, कौवापुर होय। हियाँ खाली रिक्शा वालन के गुंडागर्दी चले, तो बैठियो के ना, हट तो। ए, रह दे, रह दे। चल बैठ, चल, चल बैठ, चल बैठ, चल वैसे चल। चल, चल आगे बढ़ाओ। अब तू टिन पुन ना करे, बताई दी। हाँ, बताई दी तो डंडा उंडा लिया बैठा है। घुमा, घुमा, ई तोरे कुल का करत हो बे? अरे गड़िया ना घुमाई रे। घुमाई, घुमाई करत हो। हाँ, घुमाई तो। करे, घुमाई, घुमाई ना का। बहुत नौटंकी है यार, तो मैंने परेशान जा जाए का ही। बैठा रे, चुप बैठा। चल, ले चल यार, ले चल। ले चल तो दिल्ली छोड़ दी तो। ए, रोको यार, का, ई बताओ, ई का करत हो? अब का बा रे, चिल्लात हस तैं? काहे ना चिल्लाई, ई बताओ। तैं का भा बताइए? हाँ? तबे नो कह रहे हो कि हम अबे लगाई थे डीजे, वहू नहीं लगाओ थे, अबे पहुँचाई देबे तब लगाई है। सुन, तोका गाना सुनाई के ना, बताओ कौन गाना लगाई, बताओ जल्दी, बताओ। हमें लगाई दो कोनो बढ़िया गाना की दर्दीला गाना सुनत है? हाँ, हाँ। ते कौन गाना सुनत है? मोहब्बती गाना सुनत है का? हाँ, हाँ, प्यार। टूटा उटा का? हाँ। तेका गाना सुनाई के ना? हाँ, गाना सुना। सुना तो एक, सुना तो एक ठो गाना बढ़िया वाला। बढ़िया सुना। गाना बढ़िया अरिजीत सिंह के गाई, अरिजीत सिंह के। सुना एक। वही में ना सुनाए। अरे बहुत बढ़िया गला है भैया। अब वही मेरे कौन है, बड़की काबिल बनी है। मतलब कि ये मेरे सुनाओ कि अच्छा लागे, यानी दिल का टच कइ जाए। अरे मधुर आवाज है, तू कहा तो टच कइ जाए। सुना, तो अबे सुनो तो पहले, कर बजिया पहले। यार बेदर्द यार। मजा आवत है कि नहीं? मजा आवत ना? और अभी देखी था रिहर्सल कर। अरे। हाय रे बाप। मने इतने पहले तो, इतने अगर कोई गाय दिए उतने कहूँ तो पब्लिक 100-100 के नोट आवे लागत, बताओ। यही का कहते कि अभी सुनी तो सुनी। ना चला जाता। तो सुनो, हमारे अताउल्ला खान के ते गाना सुनी है? हाँ। कौन गाना सुनी है? वो वाला गाना। सुन, सुन, सुन। ये बहुत हाय रे बाप, ये का वो गाना वाले हमारे फेवरेट जोन है, वो कहते हैं। हाँ। वो वाला सुनाई? बेदर्दी से प्यार का सहारा। मजा आ गया। बहुत मजा आता है। गाओ, गाओ, गाओ। फटा बात सुनो। अरे, का भवा का? का भवा है? गाना थोड़ा स्मूथ गाओ कि मजा आवे। खोई जाओ एकदम मगन की तरह। का भवा इतना मीठ आवाज में? मने देख लो, ये इतना दिल आके खुश होई गवा। अरे भाई, हमरे नींद आवे लग रहा, तो इनका कहता अच्छे नहीं लग। ई जब अब हिचकिचान नहीं रही गड़िया तनी पर, हाँ। नींद आए करा जगाया हन। अरे यार, दिमाग ना कहाँ का चाहते सही बताओ। नहीं, कहाँ का चाहते पहले बताओ। फटा आवाज में तो No, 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 no. मने, बैठ, बैठ, बैठ। मने कहाँ का चाहते, कहते आवाज नहीं सुना। मने बहुत मार अब कहे ना ते, अब कहे ना ई कुछ चीज। देख लो डंडो, देख लो इतना मार बिगाड़ दो। ऐसे, ऐसे, ऐसे सिंगर बने हैं, टोनी कक्कड़ ही ट्रेनिंग ली ना। हाँ, कितना पॉपुलर है भैया टोनी कक्कड़। ई रिक्शा चला देता, वो समझते ना है। चल यार, तू गाड़ी चला, बैठ, गाड़ी चला तू। ते का गाना ना सुने तो चुप्पे बैठा रहे, हमने गाना, अभी का गाना ना सुने, भाई तो बैठ तो। ठिकाना कहाँ पे रे हम लोग? डंडवा रखा है। का कहते कि भाई बात करेंगे ना, कहते, ते करे नीचे उतर बता, ते नीचे उतर बता, नीचे उतर, नीचे उतर, भाई, भाई, नीचे उतर, नीचे उतर। अबे पहुंचे वाला है, भाई, भाई। केरवा ना दिया है? अरे डंडा भी डंडा मार बिन का उहाँ ले जाब ना, कोई ना अरे बस वहीं तक। अरे हमरे गाँव में लगाई जातो है, हैं? और हमें लागत है कोई क्या मेहमान आवे, चीन पहचान के कोई होई ना, और भाई मारब हुए ना दिया पैसा तो चश्मा चल। लगा ली सी तब कहू बना। हाँ, अपने आप का हीरो समझा था, बताओ। मने अब की कुछ कही तो मार दे, क्या उतार दे। पक्का, अब की तो रोके ना हम। चल। चल तो, चल, चल। यार आमिर, यार ये ऐसे हर घड़ी रोकवाई तो हमारे सबके हो ही चुका है। अरे यार, परेशान हो गए, कसम से बताई थे यार। ठीक है जी, अरे, इतना बुरा गुस्सा लागे, मरबो करब इनका हम, बहुत बुरा गुस्सा लागे हमरे। ये हर घड़ी, हर घड़ी रोकवाओ तो कहते गाना ना अच्छा है, वो ना अच्छा है। अरे यार, तो सीधा चला यार, लेके चलता हूँ। अरे यार, ये मेरा तो हम जनतन तो हम ऑटो ना खरीदते यार, कसम से कही थे। मने इतना बढ़िया आवाज ना आए थे, बताओ, झूठ ना बोले, इतना बढ़िया गाना गाई थे मने। ये हचकी हुचका में ही हमारे सबके हालत खराब हो जाता है, ये कहता यार कि हाँ, और बहुत मुश्किल से 80 रुपया कहते यार दे गई। अरे बाप, अबही कई मिला बैठा, चारे मिला बैठा। एक गाना और सुनाओ, फिर ओकरे बाद ना सुनाओ, उतार देगा। एक गाना और सुनाओ। नहीं यार, एक गाना वाना ना सुनाई भाई, पहुँचे वाला ले चलो, छोड़ियो, पैसा लिया के, ठीक है? एक बैठाए, बैठाए ना। सुनाइयो, गाना सुनाइयो तब। लेके कहते गाना सुनाओ भाई। गाना सुनाओ कहते? तब का? अरे उनका अब हमकी डंडवे से मारब जो की गाना मांग के लिए। चलो, अगवा रुके वाले हैं। उतरी हम? उधर ही चलते, उतर जाई, हाँ, उधर ही उतर जाओ तू। मरवाई खाई है, मरवाई खाई है, उतर गए तो, गयो तो। हम तो आप बोलते हैं। ए, रोक, रोक, रोक। ऐसे, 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 ऐसे। आज ये मार खाऊं। चल, चल, ऐसे चल, चल, ऐसे। ई मने भागत है, का करे? भागत है, ई मने भागत है, का हो रे, का बता तो का है? तै कह रहे गाना मने तै का 80 रुपया लेके आए हैं, तो भागत है उतर उतर के, अब गोड़ा टूट जाता तो के जिम्मेदार रहत है? अब तुम्हारा खाओ। इधर बताइए, भागत है? भागत कहाँ से है उतर उतर? तोरे कुल ना बताई जी। हाँ, बता, बता। झूठ बोल के तुम में बैठाए हो। का झूठ बोले ना, बताओ, का झूठ बोले? अरे डीजे है, अरिजीत सिंह बैठा, अरिजीत सिंह के ये तो मैंने चिल्ला ये काम करो यार, अब गाना छोड़ो। ते बैठ गया है तो इतना दूर ले आना, खाली क्यों रे? बैठ गया, गाना वाना तक तो सुने ना मिले। चल बैठ, बैठ, बैठ। सुनो। हाँ, बताओ। आधे काट के दे पैसा। आधा? अरे, आधा पैसा काट के दे, समझ में आवा? काहे तुम बोले रहे ज्यादा गर्मी ना दिखाओ हमें। मत डर, तू कहीं महाराज में पहुँचे वाले हो, आधा दे दियो तो बहुत महाराज। आधा? चल, भाग, भाग, चली, आ, चल, चल, हाँ, चल, गाड़ी स्टार्ट कर। आधा दे है, आधा काट दे तू कहाँ? ये 20 रुपए तो गाना सुनाई डारी। मने 20 रुपए तो इनका हम गाना सुनाई देना, 20 रुपए डिस्काउंट दे देना, तब वो आधा दे है, चल लेके चल गाड़ी। अब 20 रुपए हम वहाँ घटाई, 100 में से अब कहते आधा दिया भाई। हाँ। चुप्पे बैठा रहते, तू और आवाज ना नहीं करे, बताई दी। अब आवाज निकल गवा ना तो डंडवा रखे, देख ले। हाँ। करते चिल्लाए तो कम खरझरन फेंका बप। का यार, चलो तो सुना यार, कच कच करे आओ यार, तो मैंने चली तो यार, अरे चल यार, जाना तो भाई, ये तो अकेल है ना, ये तो अकेल है, वो तीन मिला है, अगर ये उतर गया तो कोनो दिक्कत ना, उन्हें 300 रुपया वाला है, ले चलो, छोड़ दे, चल भैया, चल जल्दी। वजह से ना उतर दे। भाग जाइए यार। चलो। उन्हीं वजह से, वही वजह से भागी हैं सब यार, बहुत बड़ा कमीना। ले चल भैया, ले चल यार। हम कही ना ठेने छोड़ दिया जाए, बहुत बकबका दिया तब। एक काम करो, अगवा ले चलो, एका छोड़ दो, हमें लागत है नवा रास्ता जानत ना है, और कह दे जे महाराजगंज यहाँ रोडिया का है। हाँ, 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 चलो, ले चलो, अगवा छोड़ दिया जाए। हाँ, चलो, चलो। ए, आई जा महाराजगंज वाले, आई जा, उतरो, उतरो, महाराजगंज आई जा। आई, आई जा, आई जा महाराजगंज। हाँ, महाराजगंज आई जा, उतरो, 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 महाराजगंज वाले उतरो। महाराजगंज से कहा उतरो यार, भैया सब उतरो, महाराजगंज आई जा। सही ना? हाँ। ये महाराजगंज। महाराजगंज होए, हाँ। ऐसे पकड़ के वो चौकटवा और सीधे चला जाए, वही महाराजगंज में, वो मजन दिखात है, चियात है। सही में है ना? सही यार, यही तो ऐसे पकड़ के सीधे चला जा, जा, ठीक है? नहीं दोस्त, तुम मजा अरे यार, हम बताई थे तो हट यार। हाँ। वो जन बाइकिया खड़ा है, चियात है तू का ना? हाँ, हाँ। लौकत है ना? हाँ। वो जन बाइकिया खड़ी है, हाँ। या हियाँ सीधे वो चकरटवा दिखात है, वहीं जाके सीधे घूम जा, सीधे महाराजगंज में हाँ। सही है भाई। तू पहले पैसा दे, बताइए, 80 रुपया दे पहले पैसा। हाँ, पहले पैसा दे। थोड़े घुमा के जाता, वो वहाँ अंदरवा के जाता। अंदरवा कोई ना जाते, ला पैसा दे। यहीं तक। पैसा दे। देख, पैसा, चिल्लरवा के आई में। हाँ, रख ले, रख ले, पैसा रख लेते। कुल हाँ, है ना? जाओ। हाँ, कुल है, कुल है। एक काम करो, हाँ। ई जौन है ना, हाँ। सीधे चला जाओ, चकरटवा हो घूम लेके घूम जाओ, जाओ। जा, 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 जा। सही भाव उतार दिया गाँव का। अरे, बहुत बढ़िया करेन हमका। हमारे हाँ, मूड सही भैया, अब सही होइगा। लाल भौजी जाए के? लाल भौजी तक ना जा, महाराजगंज तक जा। अरे ना, महाराजगंज उधरे तक घूम के चला जावा जाई। अरे बाप, इतना दूर निकल आए, 5 रुपया है, कौनो लिफ्ट दे देते तो बढ़िया रहा। कौनो आवतो ना है, वह एक रिक्शा वाला रुका है, देखी वो आवत हो तो बैठी। ए भैया, ए, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। ए, अरे, ये तो पहले वाला हो ये तो भैया। पहचानो ना है। ए, ए, भैया, ले चलो यार, ले चलो भैया, ए, अरे, खड़ा हो, खड़ा, खड़ा हो। चलो यार, छोड़, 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 छोड़। ये तो वहाँ ही हो। अभी नहीं पहुँचे, कब से नहीं गए? ना भैया, कब भाई मैं रिक्शा हम कोनो मिलबो ना करे, पैदल हो जाई थे, 5 रुपया ले आन, चलो, ले चलो चल, भैया। तो का ले चल। ते तब से भी घाम में चलाए पैदल है। लेकिन तब का? यस जाना जात में तो बैठा ही ले जात में 5 1 किलोमीटर दूर बचा है भैया, ले चलो। 5 रुपया। हाँ, 5 रुपया। और तो भाई ना, तो भाई ना कितना जोश में बोलत रहा, कहा था ना बैठाओ जाओ। अब देखो गोड़े परत हैं। अरे रहाई दो यार, रहाई दो, छोट है, बैठा ले, चलो, चलो। तैका बताई जाता 5 रुपया है, तुम बैठाना लेते हैं? तो पाँचे तो बताओ तेन तो तू कहो चल भाग। अरे तो तू कहा तो पाँचे दिए भाई। ठीक है ना, दिखा दे, दिए तो पाँचे ही दिए। तो का कहे थी, 5 रुपया लिहा ना भैया। चल, चल, हाँ, चलो बैठो, चलो। चल पीछे बैठ भाई, बहुत ज्यादा यार गरमाएगा। अरे बहुत ज्यादा ही गरम होइगा भाई, पैदल आवा है बे। एका महाराजगंज छोड़ दिया जाए, हाँ। ओकरे बाद चला जाए, धूप बहुत बुरा लाग है। हे गाइस, कैसा लगा मेरा भैया कंटेंट? वीडियो कैसा लगा आप लोगों को? आज देख लिया ना हमारा रिक्शा ड्राइवर वाला, अगर बहुत मजा आया। भैया ये बहुत परेशान हो गया, एकरे कहते लाइक कर दिया, परेशान भी है ना? हाँ भैया। पैदल ही आवा है बलरामपुर से यार, बताई दे यार। पैदल ही बलरामपुर से आवा है और 5 रुपया लिया, इतना धमकी दिखावा था। अब कुछ ना है, वीडियो में एकदम लाइक कर दो और शेयर कर दो। हाँ। सब्सक्राइब कर दो। और सब्सक्राइब नहीं करे हो, अभी कई लो यार, क्योंकि ये बहुत बढ़िया बढ़िया कॉमेडी, आज वाला तो मजा हो ना, हंसे हो, तो कई लो सब्सक्राइब बस।